इतना घटिया काम करतो, हम नाहीं जानत रहे, नतना गिरी गया। अरे दूधे खातिर धरती बोझ होइ गई, एका के जान पाई कि कतुक दूध हुआ है? अच्छा, तो ना जाता तो तू दूध लेके आ बढ़िया बढ़िया जगह से, हमार ना जाता तो कुकरी दूध पियाई, तो दूध का दूहे है। अरे पियवा सिवान से अजोर भइल आइल, देवर तनी देहिया पे डली द रजाई। अरे बाप रे, जाड़ इतना लागत बा बपई। अरे बपई, हम का करी, इतना जाड़ लागत बा, कौनो के दुआरे कौड़वे नाई बा, हम ये कौड़ा धरत है, लेकिन अगर केहू ससुर आइन तापे ना, देखा खलिया ही ले वही लागे। जाओ। दुधवा उनके किया दूध दी, हमें नाहीं दिल, चला गए, जानो। केकरे किया दिए? सोनू किया दुधवा लेके गई, सके दुधवा रोक नहीं पावत रहो। नहीं रुका है? नहीं। साल साल भर नहाए ना कहो गन्ना और कान का, खाली दिनों रात कौड़ा तापे कहो। धरती बोझ होइ गो, बोझ। ई बताओ, परसों नहान हन कि नाहीं नहान? परसों नहान नहीं, झूठ बोला ना। तब ठंडिया कम लागत है। तहार रिश्तेदार आता छु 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 कई के कुल चीज लाई धई देला। हमार रिश्तेदार आता तोहरे धसक पर जाला, आग लग जाला, बरी जाला। सुन, दूधे बिना काहे इतना परेशान है? अब दूध जाते पर नातू के सब मांग ले, परेशान ना हो, बैठ, बैठ। का बैठी? कौड़ा तापी, करे ना धरे का धरती बोझ। ये दतई ते तो मार जियरा खाए रहा थे। चल का दू लोटा उठो। जात हई, रुक। लग जा, उठो। बैठ, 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 बैठ। भाई, ताप ले, देख कितना निकौड़ा लागत है। बड़ा मजा आवत है। करे ना धरे कुछ मजा तो अइबे करी। चाहे जहाँ जा दूध लेके आओ, चाहे जहाँ। दूधवे चाही ना तोका? नहीं, और का चाही? तुरंत जात हई और नाथ राम के यहाँ से लेके हम दूध तब आवत हई। तहार दीदी जी जावलिन तो दुनिया के इंतजाम कइ दे, पकौड़ा बनाइ दे, ई बनाइ दे, हऊ बनाइ दे। हमार दीदी जी जाइन तो तोहरे धसक करी है। आय? कहाँ हमरे धसक? तोर दीदी आवत रही तो कुल व्यवस्था करत नाई रहेन। अच्छा, दीदी अइहा तो कुल व्यवस्था करबो, जीजा आवत है तो तोरे जीजा कौन आवे के जरूरत है? शायद तुमका परिचय उरिचय नाई आवत बा का? तहार दीदी जीजा का करे का आवलिन? तहार दीदी खाली काहे नहीं होती? ये आवत ही तो कौनो बात ही नाई बा, लेकिन वन्हे काम धाम नाई बा या शायद। और तोहरे जीजा काम धाम नाई रहाला, जब आवलिन बरहो मास पहुँचा रहालिन, अच्छा। चाटा है। अच्छा, जा, जा, जियरा ना खा, हम जात ही, जा। और तहार जियरा नाई खाती, चाहे जा दुनिया में से दूध लेके आओ। हाँ, जात ही। हाँ, और पनीर लेके आओ, हम बनाई। अच्छा, पनीरियो तोका चाही, हाँ, लागे? हाँ। अच्छा, बैठ ते हम जाते लेके आई। लोटवा हो बा। तेला में कसी मजा दी गरमिया। भैया हो, फलाने, कहाँ हो? का भैया? ए, तनका दे देती हूँ। ई का भैया, ई कौन अरे, दूध मांगत है, ऐसन बा ना, हाँ। हमरे ओकरे जौन बा भैया, उ जीजा, उ दीदी आवत है, तो दुधवे नहीं दी, हाँ। तनका दूध चाहत रहा अगर दे दे। ये ले पाए मेहरारू से तो आता हूँ। अरे भैया, दूध मांगे आ रहन, वो हमरे ओकरे जौन बाटे में दीदी जीजा आवत रहे। तारा तो सही नहीं बाटे। बा यार, हम का कहनो का? बोलम, बोलम तो अपने घरे पैसा ना देते, का जानत है? बे, हम दुधवा ये कहने यार भैया, बा भैया रिचाव ना यार, दूध यार, हम दुधवा हमरे क्या देवन की है? यार, कोई बाहरे से जौन मांगे को मांग लीन करो, घर में हल्ला ना करो। अरे यार, कहाँ हम घर में गए नहीं, कोनो में तो बैठा है, किनारे में तो है। का काम बा, बताओ। अरे बाबू, दूध चाहत रहा, हमरे दुधावा देबे नाहीं की तो हमरे दुधावा ना जी, तू मेहरारू बतुआए का बहाना पाई गयो हो, दूध मांगे, दुधावा ना जी, सबके घरे दूध पूछ पूछ देते, तोरे घरे दूध ना दिए। बाबू, नाहीं आज दीस यार, मेहरारू हमार मूड़े सवार भे बाटे, ई नाते कहत रहन यार, तनिका बाबू कन मिली जाई, तनिका काम चल जाई आज के। बे यार, दुधवा रहा लड़को हमरे पी लीन मत दे सुबह में। तब ऐसे कही दो भैया, नाहीं दियो बा, ना दियो यार, तू अब बताओ यार, आज तुम्हारी इज्जत पानी चला जाई, अब ओकर ए, रिश्तेदार या चीज तुम बताई थी। कहाँ भैया? मिल जाई अब। कहाँ, केकरे तोके बाय? हाँ, उ कुकुरिया हम जौन बताए, दुई बच्चा, चार बच्चा दिहे बा। कैसे दिहे? ताजा, चार बच्चा, चार बच्चा दिहे बा। चार दिहे बा? हाँ, चार बच्चा दिहे बा। लेकिन कुल पी लियत होइहैं यार। 1 लीटर दूध निकलत हो ओकरे में से। 1 लीटर, आधा लीटर मिले तो हमार काम चल जाए। तो वही या कुकुरी तो ही लो यार। कहाँ बाय कुकुरिया मिली, कहाँ? यहीं, यहीं मिली, यहीं बगलिया मिली। बाय? हाँ, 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 और मिल जाए। अरे बड़ा नीक मनई हो यार। तो ही ले यार, मैं, हाँ, जा, भाई, दुहि ले यार, काहे तुम बहुत जरूरी बा। नात बात आओ। हाँ, नात बात आओ, यार, नहीं गड़बड़ा जी। ठीक, ठीक। अच्छा बाबू। हाँ, हाँ। तोसे आज अकेले बतुआत रही ना। हाँ, मजाक करत रहे। अब रुक जा, अब ये याद है ना, तो कुकरी एक दूध जो है, हाँ। और हम जाते हैं इनके मेहरारू बताए दे। कि दूधवा ना दे ना, वो कुकुरी के दूध दुहे गए, ठीक है? अब मैं आज कुटवाई दी था आज ना, इनका आदत सुधर जाई। हाँ, ठीक। का होई गए, अभी दूधवा लेके नाई आई, इतना देर होई गए, दीदी जीजा आए ना जाए। का भौजी? अरे मने आसमानवा फाड़ के आवलो, का ऐसा आवलो? नहीं, एकदम चढ़ के एकदम अगवे के आए। अच्छा, हम तो नाई देखे। भैया कहाँ गए? गहिन दूध आने, हमार दीदी जीजा आवत है ना आज। कहाँ बटे रही दूध आने? अब दूधवा आने गए रही नु, का हुआ? हमरे के यहाँ दूध आने गए रही। हाँ। तो हमरे दूधवा लड़के पी लिए रहे सुबह में। अच्छा। तो वही दूध, वही दुहत है। दुहत है? तोहरे भैंसी ऐसे का? चार गोड़वा वाली दुहत है। अरे मने तोहरे इतना नहीं बुद्धि बा कि भैंसियन के तो चारे गोड़ हुअत है। हाँ, लेकिन ओकरे आठ छाती बा, आठ ठो। आठ छाती? हाँ, जौन एक दुहत है। का हुआ? अब जानो, तू तो जान गई, हाँ, भैंसी के चार गोड़ होता है, बताओ आठ छाती कौन एक होता है? कुकुर तो नहीं। बहुत बढ़िया अनुमान लगाई। कुकुर दुहत। तोरे निरहू वही कुकुर दुहत है। हाय हो अब दादा। बताओ, इतना बड़ा बात करत है। चलो, तुम्हें दिखा दी, तुम्हें विश्वास नहीं होता ना, चलो, तुम्हें दिखा दी। चलो, आओ, आओ, तुम्हें दिखा दी। वो देख लो, वो देख लो, देख लो, वो दुहत है। अरे बाप रे, दुई मिला है, दुई मिला है, दुहत है, देख लो, वो देख लो, दुहत है, देख लो। अब तू जाओ और हम जाते अपने घरे। हाँ, ठीक है, जाओ। जाई। का करत हो? अरे यार, भैया बहुत तनका पकड़ लेते हैं, दुइ ली तो हमरे मेहररुआ का दीदी और जीजा वाला है, दूध चाहिए। अरे यार, चाह बनावे खातिर तनका पकड़ ले बाबू। हाँ, पकड़ ले बाबू। अरे खड़ियाओ यार, वो कैसे दुई मिली? अरे वसना ही दुई मिली यार, खड़ियाओ का? हले, हले। इतना घटिया काम करबो, हम नहीं जानत रहे, इतना गिर गया। आधा किलो होई गवा दूधवा, ले जा। हम नहीं जानत रहे कि तू ऐसन करबो, कि हमरे दीदी जीजा कुकुरी के दूध पिए। हाँ भाई, ले जा, दूधवा बनाओ। चाय बनाओ। बाप, हम नहीं जानत रहे कि तू इतना गिर जाबो, नहीं जानत रहे, जानी तो तुहार दूधवा आने नहीं भेजी, दूसरा भेज दी। ठंडी महीना बाटे, तो इज्जत ले लेता है। धरती बोझ है, धरती बोझ। अरे दूध खाते धरती बोझ होई गई, एका क्या जान पाई कि कतुक दूध हुआ है? अच्छा, तो ना बता तो तू दूध लेके आ बढ़िया बढ़िया जगह से, हमें ना बता तो कुकरी दूध पियाई, तो दीदी रे का दूहे है? अरे तोरे दीदी खातिर हुआ। पानी आवो। तोरे दीदी एक तो पियावे के बा। हाँ। हम जानत हई, और तै जानत हई कि कुकुरी के दूध हुआ है, ठीक बा? और तोरे दीदी जीजा नाई जान पे कि कुकुर, भैंसी के दूध हुआ कि गाय के दूध हुआ कि छगड़ा के दूध हुआ कि छगड़ी के दूध हुआ। अच्छा। तै परेशान ना हो, चल तै कल ऐसे चल बना चुपाई मार के और कुछ ना कर। और जौन कुकुराही नाई पाए, तो ना का करब? कुकुराही नाई आई, वही थोड़े का मीठा सोडा डार दी है। कुछ नहीं, चलो दूसरा दूध लाई, दूध बहाओ, नहीं तो हाथ दीदी जीजा यहाँ रखे रहा फ्रिज में, वही ई चाय बना के पियाई। ई कुकुराही नाई, तो अपने दीदी जीजा के पियाई दियो, तब जानब। चलो, चलो, ताको ना।